हमरी उमरिया है बारी, हमसे होली ना खेलो कन्हैया। हमरी उमरिया है बारी, हमसे होली ना खेलो कन्हैया। हमरी उमरिया है बारी, हमसे होली ना खेलो कन्हैया। हमरी उमरिया है बारी, हमसे होली ना खेलो कन्हैया। आप तो कन्हैया गोकुल की रोहैया, आप तो कन्हैया गोकुल की रोहैया। हम तो हैं बरसाने की राधा प्यारी, हमसे होली न खेलो कन्हैया। अबहीं उमरिया है बारी, हमसे होली न खेलो कन्हैया। हमरी उमरिया है बारी, अभी होली न खेलो कन्हैया। हमरी उमरिया है बारी, हमसे होली न खेलो कन्हैया। आपके कन्हैया सांवर बदनिया, आपके कन्हैया सांवर बदनिया। राधा ए गोरी और प्यारी, हमसे होली न खेलो कन्हैया। अबहीं उमरिया है बारी, हमसे होली न खेलो कन्हैया। भैया बाबू, होली आइ गवा, हमार वीडियो लाइक कइ दियो, सब्सक्राइब कइ दियो, कमेंट तो बिल्कुल करे के ना भूला करो। यह मोटकन को देखो, यह आई है होली गावे। अबहीं इनके बारी उमरिया है, का करे, 16 साल के हैं। हरामी नहीं का है। हाँ देखो, अरे कम से कम 50-60 साल के होइ गई हैं, अबहीं इनके बारी उमरिया बतावत हैं। अरे झोंटा पकड़ नोचे के होए तो आप सोझाए जाओ तो। अरे का होए अम्मा, काहे कतना कस के बिधुआए गए, का बात है? मोटकनौ भैंसियौ नहीं के तू भी बारी उमरिया बतावत हिउ, हाँ? घर के सब काम परा है, एक्को काम नाहीं करिउ है, यहाँ ही होली गावे भी। कई दिन होली मजा है, आज से होली का रंगोली मनावत हिउ बैठ के। काम धंधा के करी, ई बताओ? वो अपने देवरनिया के हिसका करत ही, हमें छोटकी पतोहिया के। छोटकी पतोहिया हमार करी वरी नाहीं, समझू कि नाहीं? वो पढ़े लिखे ही, तोर अनपढ़ नाहीं, वो तोहार चौका बर्तन खाना ना बनाई खवाई। अरे बहिनी, यह देखो बूढ़ा के यहीं झूठ है, चन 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 करत है। अरे देवरनिया होए त हमार त मने करी ना, चौका बर्तन ना करी, खाना पानी ना बनाई, तब का करी? अब पढ़े लिखे आवत है, जे खाना नहीं बनावत है, खाए के नहीं खात ही मैं, तो का गुह गलीज खइहैं, का खइहैं ना बनइहैं तो? का होए रे मोटकनी, काहे ते मुँह बनाए लेसी? हमार पतोह छोटकनी कुछ ना करी, हमार पतोह बहुत दुलारी है, ना करी कुछ, दहेज लेके आई है। अई रे हमार मैया, आए बूढ़ा, तोहार पतोहिया कौन चीज दहेजवा लेके आई? वह टीनवा के बर्तनवा ले आई, बस वही होई गवा। आ हमार बाप का हमें घास छोलाए कोई सब पठाई दीना, हमार बाप हमें नहीं दीना बर्तन। अरे हमरे बियाह में फूल के बर्तन आवा रहा मारे कुले, कुल बेच खाए लिए दे दिए हर ओहर अपने बहिन बिटिया कहिया। अब तोरे छोटकी पतोहिया में स्टील के थरिया आवा है दे कुले, वही बुतान घूमत है बूढ़ा। ओका फूले का करबी रे? फूले में के खात है? स्टील के तो सब खावा पिए, जे फूले में के खाई? फूले के बेच भी डालन। अरे बूढ़ा, वह फूलवा के थरिया एक ठो बेच रही तो हम चार थरिया स्टील के खरीद ली थी। जानियो, हमार बाप हमें फूल दीना, आ तोहार छोटकी पतोहिया वह लोहा लकड़ बटोल रही, वही बड़ी उतान घूमत ही। आज बढ़ावा दिहा, काल पछताबो। अच्छा जाओ, चली जाओ, चुप्पे चौका बर्तन कर लियो, जाओ कपड़ा धो रहे, हमार पतोहिया धई दीसी। जाओ जल्दी काम करो, यहाँ बकवास ना करो। ए बूढ़ा, कहू तवन कही, आगे ना बोलो। हम चौका बर्तन खाना तो जरूर कइ लेबे, लेकिन तोहरे पतोहिया के कपड़ा ना धोइबे हम। हम जेठान होई तो जेठान तरह रहबे, हम तोहरे पतोहिया के कपड़ा ना धोइबे। अरे मने काहे ना धोइबो हमरे पतोहिया के कपड़ा? हमरे पतोहिया के कपड़ा धोवे के पड़ी, ना धोइबो तो हमरे घर से निकल जाओ, हमरे घर में रहेउ ना। अरे बहिनी, अतना चना बरियाई गवा कि भार फोड़ा रे, बताओ भला। अरे वही देवरान हो तो उनके हम कपड़ा चली धोई, वो धस ना जइहैं, दऊ दुनिया डराओ महतारी, काहे कतना हमें परेशान करत हो? मोटकना भैंसियो भतार काटो नहीं के, जाई तन तोरे बाप के लगे फोन करी तन कि अपने मोटके बिटिया के लेके जाए, हमरे घरे पसर ना आए है। ए बूढ़ा, हड़ियम खाब, परैयम खाब, आपन बियाह घर छोड़ के कहूँ न जाबे, का जान लियो तो। हमार बाप शादी ब्याह कइ दिहिन, अब वो जिंदगी भर के ठेका नाई लिहा है। अब हम अपने मर्जी से अपन जिंदगी जियब। हमार शादी ब्याह होइगा, हमार अधिकार होइगा, हमार घर दुआर, हमें भगाए ना पइबो। हमार कोर्ट कचहरी देवाई दी, हमें भगाइबो तो हमें घर से बूढ़ा। बताओ बहिनी, इनके बूढ़ा के रोज गोड़ सारी, तेल लगाए, बार बान्ही, क्रीम पाउडर बूढ़ा के लगाए ली, रोज कपड़ा धोए दी, तब आज ये हमें इतना बोलत, इनके पतोहिया अभी कानी मुइयस ना छुई छुई इन्हें, तो पतोहिया के लिए बड़ी उतान ही है।